बैठा। बाबा। हाँ। बाबा के जगाओ, एका बहुत ज्यादा परेशानी होइ गया है। का भवा बा? अबहीं 10 दिन पहले के देखाए का आया ना बाबा का, तो पता ना का देखी, हमें समझे में ना आवता। फिर तबीयतिया फिर वैसे गड़बड़ होइ गई पहले खान। अब तो हगबो करत तो साथ चिल्लात है, ढंग से हगियो ना पावत है। अब दिन इतना सब बताएं, चढ़ाएं बजाएं, तब्बो ना आराम भवा। जगाओ इनका। ए बाबा, बाबा, बाबा। बाबा। का समस्या है बच्चा? बाबा, वही परेशानी होइ गया है जौन पहले होत रही, फिर वही दशा अपनाए ले आए। पता ना का देखो, कुछ समझे में ना होता है, कुछ ठीके ना होता है। जवन बताए रहे चढ़ाए बजाए, बस चढ़ाए हुए? सब चढ़ाए दिहन है, कुछ छोड़े ना, जौन जौन कहे सब कुछ किहन है। नहीं, जवन कुछ तू बताए रहे बाबा, कहूँ ओसे ना दिक्कत बढ़ गई, उल्टा सीधा मतलब चढ़वा दिया पूजा। अबे वही छिनारा हुआ था? नहीं, छिनारा तो कम कइ दे। दारू वारू पी लिया तो कहियो कहियो ज्यादा। दारू ना पेरन बाबा, केरन माझान होई, पेट में पिराए लाग। हम तुहा मिनहा करे रहेन है कि पूरब तरफ ना जायो भैया, तो काहे चला गयो है? बाबा, कनवा में हमरे गाना सुनात रहा, सुनत सुनत चला गया न। कवन गाना सुनात रहा? अरे वही वाला, मैं तुमसे प्यार करती हूँ, चले आओ। तो तू प्यार करे के बारे है? पता नहीं दादा का होइ जात है। चलो ठीक है, देखी थन, बात करी थन। देखा बाबा। भोसड़ी वाला ठीक करबो। सारे बहुत झटुअर लौंडा है। जौन मिनहा करो, अदबदा को ही करत है। ए बाबा। जिंगदो बला दी, मरवा दी, सब एकदम सही हुई है। जिंगदो बलावहिन का बड़ी गाँड़ वाड़ मार लिए हो जाए सही। जाने हो? हगियो नहीं पावत है ना। हग ना पावत है, जब बढ़िया मार ले तो हगो लगे है। बलाई के? बला लियो फिर अब और का होई। चौरी चलो देखी थान। चला बाबा। ठीक है, चलो। चला अगवा, चला पिछवा आवत ही मैं सब। जिन्नात, आओ बे जल्दी, आओ, आओ। का करे बुलात हो बे बार बार, हाँ? देखो इस बालक को, 3 दिन से लेटरिन नहीं कर पाए, इसके पेट में बहुत दर्द हो रहा है। चलो उधर कोने में। बाबा, कोने में का कहीं ले जाए के? कौनो समस्या ना है ना, सब ठीक होई जी। चलो जल्दी। ठीक। चलो जल्दी। हम हो जाई? तू का करे जाबो, दुई जने के बीचे में? चलो जल्दी। ठीक है। तो तुहें कौन दिक्कत बा जौन तू जाबो? हाँ, तो यहाँ तक साला आवाज। रुक, कहाँ भाग गई थे? भैया, भैया। रुक, रुक। भैया, भैया, हम दवाई ना करे, भैया, हम ठीक होइ गए भैया। आय? हम ठीक होइ गए, मुझे उझाई ना करो भैया। का होइगा? दवाई वाई सब डाल देन बहुत ज्यादा, हम कराइब ना अब। बाबा, ई तो कहता है हम ना कराओ ओझाई ओझाई। हम ठीक होइ गए। तो जब ठीक होइ गया तो का दवाई कराए? ठीक आइ गया? हाँ, ठीक होइ गए, चलो घरे। अब न जावा कहूँ? नहीं, हम ना जावे। हमका बाद में परेशान ना किया। परेशान ना करबे, हम ठीक होइ गए हैं। हाँ, नहीं, लाठिन से मारब घरे के, जान के लिया। हाँ, ठीक बा, अब ना आइए। चला फिर, जा दे फिर इनका साथे लेके अपने। ठीक होइ गयो भैया? हाँ बाबा। तो जाते हो? हाँ बाबा। लो, यही सेकाई कइ लो संझा सुबेरे। अच्छा, ठीक है। चली बाबा। ठीक है, चलो। मौलवी बाबा, जात है। अरे। भाग, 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 भाग। चला जाओ भोसड़े वाले, चला जाओ। परियत रहा ओकरे परा। ओकरे ऊपर बहुत बड़ा शैतान रहा। तो काम हुआ ठीक कियो का? चापेन बटुर गा है। अच्छा। हाँ। बढ़िया से? हाँ, बढ़िया चापेन, तब तो भाग रहा पकड़ के। ठीक, तब अब दोबारा तो ना आए? ना, दोबारा ना आए। तब तू जाओ। ठीक बा। दिखाए ना पड़े कुछ देर तक। ठीक बा। भाग जल्दी, भाग।